भैया, तू ही न है ना, वो मुँह देखइया पे हमरे बुआ आ रही ही, गलो में चिकोटिया काट के भागी ही, तू पैसवा लेके मारा अचरवा पकड़े, गिरे पेटवा के भला हग मारे है, तू ही न है भैया वो। हाँ भौजी, अब अरे तू एकदम चीन्ह गयो, पहुँची हो एकदम, हो दही। छाने छाने बिगड़े तोहरो मिजाज राजऊ, धोखेबाज राजऊ, धोखेबाज राजऊ। चली जल्दी जल्दी प्याज लगाइ लेई, और बहुत काम करे का है। एक जने यहाँ कहूँ उनका पता ही ना रहत, का जनी कहाँ दिन भर घूमत रहत हैं। ए भैकरा, कहाँ गया हो? अरे निकरा बाहरे राजू नहीं की। अरे जानत ही नई नई शादी भई है कि मतलब है, कम से कम बहरवा निकर गया। दिखात ना। अरे, ये तो बहरवा तो जीरी लाइन से लगे। लागत है ना क्या? ओहो, भौजी, वो खेते में अकेले? चला, जब अकेले बाटिन त आज कुछ मजा ही ले लिया जाए। ये भौजी अकेले ही बाटिन, अरे समझ में नहीं आ रहा। कहो भौजी। का भैया? का भौजी, का हाल बा? भैया, हम पहचानत ना है। अरे, पहचानबू कैसे? अरे, हम भैया के लंगोटिया यार रही, साथे हगत खात रहत गए हमरे से। अच्छा, अच्छा, बतावत रहे तोहरे बारे में। हाँ। अच्छा, तू ही न है उ जौन सदिया में चुबिल्लैया करत रहा, हाँ? अरे, का बताई ये भौजी, पहिले के बचपना रहा सरवा, का बताई। अच्छा। अच्छा भैया, तू ही न है ना, वो मुँह देखइया पे हमरे बुआ आ रही ही, गलो में चिकोटिया काट के भागी ही, तू पैसवा लेके मारा अचरवा पकड़े, गिरे पेटवा के भला हग मारे, हाँ? तू ही न है भैया वो। हाँ भौजी, अरे तू एकदम चीन्ह गयो, पहुँची हो एकदम, होई दही। ए भौजी, का बताए, तोहरे ही जो रसगुल्ला रहा ने, हाँ। 10-15 ठो से मजाके मजाक में घींच दीन, हाँ। और रतिये पेटवा फूली आई रहा, हाँ। और सबेरवा हम बैठवाइए ना आई रहे वो मुँह दिखाइए में। हाँ, हाँ। बाकी सब वैसे जबरदस्ती बैठा देन, कहन बैठ जे मिले पैसे वैसे। बैठ गए, अब हमें का पता रहा कैसे ऐसे कांड हो गया हमारे साथ। अच्छा। हाँ। तो बाकी बता भौजी। हाँ। कहाँ गएन भैया का तो दिखात उखात ना आई हैं। का बताई भैया, कमाते धमाते थइये ना, कहूँ खटिया कोरदावन तूरत होइहैं। कोरदावन? हाँ। आए हम उनके हालत जानत ही, पहिले का आदत थोड़ो छूटे। का कहता भैया? कुछ ना, यही कहत ही, कमाई धमाई के रहा न तो हमें देखा। हाँ। 10 दिन पहिले आए रहे मुंबई में। हाँ। मारे रहे 25 तमाशा। हाँ। और बिचान रहा 50 लाख की। हाँ। और ना के बाद 10 लाख रुपये दे। कहे जा घूम के आ तुम गाँव में। यही पैसा से गच चाहिए एकदम। सही में भैया? और का? अब इनकर इतना थोड़ा माछी मारे के बा, हमहू का जौन है फ्यूचर देखा के बा, अपन भविष्य देखा के बा की। 10 लाख? अरे दादा, सही में भैया? और का? बाबू, अब तो मान हमारे बाबू कहन, हाँ। लाल बेटवा चार चक्का निकलवा लेके। हाँ। बाकी जनता ये आपन से रोड कैसे खचाड़ बाटे। पक्का बनाई ना है सरवा। गिट्टी सिट्टी से परी है। अब लई आओ चार चक्का खा ले जाए, ओमे खर्चा नासे बढ़ जाए। ने? सही में भैया? और का भौजी, ये सोच थोड़ा समझा बाटी हम। साहब बता दिन 10 लाख रुपये का कर्जा कुआं मांगे जाए भाई भौजी की। तो भौजी कुछ पता ना है इनके कहाँ बाटेन? नाही भैया। कहो भौजी। हाँ भैया। हमें ई बतावा। हाँ। कैसन भाई जाती हो? एकदम सुखाए कांटा होइ गई हो। खातू पियतू कि नाय? खाए तो भैया। अरे हम तो देखे रहे बियाहवा में एकदम मोटाए के एकदम चलबलान रहू, अब का होई तो का? अरे तो भैया, बियाह शादी होए के बाद में सबके ऊपर जिम्मेदारी पड़त है। इतना जिम्मेदारी ना है भाई, एक कई अच्छा अच्छा चीज ले आवे, काजू, बादाम, किशमिश, चाप खा, अब देहिए बनाए रहबू ना, तब ही कुल काम होए। तो कहाँ तोरे भैया कमावे ही करत हैं? सबसे भारी टेंशन यही है तो बा मुड़वा पे। हाँ, तो ठीक बा, तू हियाँ गाड़ा पियाज, वहाँ केहू घर में खूंटा गाड़े। ई का कहत है भैया? अब का कहत है, जवन कहत है, सही कहत है। सही बाटे। तू खट के मरा, हुआँ वे मजा ले। सही आई बतिया। और का? हम्मे लागत बा, वो पुरनका ही अड्डा पे होइहैं। कौने अड्डा पे भैया? अरे वहीं एक ठे पुरान अड्डा बा, बहुत पहले वहीं बैठक होत रही है। अच्छा। जानता हूँ? हाँ? देखे खुद चला दिखाई दी। चला दिखावा। हाँ, बा। आ जाओ, मिल जाए तब उनकर हम बताई। हाँ भौजी। चला भैया। जानत हू, हाँ? जब तक उनका सुधारबू ना, हाँ, अब हाँ। देखा तोहार बियाह शादी होई, कुछ उनका जिम्मेदारी समझे के चाहिए। ऐसे वैसे बात बाटे भौजी। कहाँ गाड़िया से भैया? अरे मजेक दूर बा, चला चला थक जाबू, एक तो वैसे काम करके आवत हूँ। बैठे, लिया चलता है तोका। बैठे, बैठे। घरे केहू हइयो ना बाटे। बैठे भौजी, बैठे। अच्छा, चला। पकड़ लो भौजी ठीक से। अच्छा भैया, हियाँ से केतनी दूर बा? अरे ज्यादा दूर ना है, चला देखावत है। हमरे घरे केहू हइयो ना। भौजी, तू हमरे रहत पे टेंशन जिन ला, हम बाटी ना। अच्छा भौजी। हाँ भैया। 1 मिनट तू रुक जा। हाँ। हम बस हल्का होइके आवत है, ठीक बा? जा जल्दी आया। तुरंत। पता ना कितना दूर लइके जइहैं, हमरे घरे केहू हइयो ना बा, पता ना कहाँ ई अड्डा फड्डा बाटे। चला। भौजाई के गोली देख लिया, चला जाए कि देखात बा ना, लेकिन कौनी ओर लइ जाए, कौनो देख न ली। बम्बई से इतना दिन बाद आई ही, सरवा गर्मी देही में चर्र चर्र बोलत बा। जुगाड़ बैठावे के परे आज तो। चली पहले जगह देखी कौनी ओर उनका लिया के जाई हम। ए तो यार जवन मोर्चा जौन धरे कुल छोड़ा ले। भौजी हो? हाँ भैया। बैठे चपक के चली देखी कहाँ बाटू है। एकदम उनकर आदत खराब होइ गई बा। बैठा, बैठा। हाँ भैया। पता न कैसे तू झेलत हऊ उनका, हमरा समझ ना आया, तब तक छोड़ दे चाहत रहा। कौनो दिनवा शिकार हो जइबू। ए भौजी। हाँ भैया। उनका ये फेरा तो छोड़ दा, हम तो कहा थे। ए दादा रे दादा, ई केकरे साथे जाती है? हाय। हाँ भौजी। हाँ भैया। अरे। का बा भैया? क्या? अरे पता न कहाँ की बंद होई गाड़ी। अब कैसे चल जाए भैया? पैदल चल जाए? हमहू के लागत कौनो गड़बड़ी आ गई हमें। तब अब कैसे चल जाए भैया? अरे तू बैठी रह, तोहका हम पैदल थोड़ो जाए देब ले जाए के। बैठी रह तू। तोहका हम पैदल कतई न ले जाब, का दिक्कत जिन ल तू, हम बाटी ने। चला। कहो भौजी। हाँ भैया। ई बतावा। हाँ? झिको को खाए हो कि नहीं कबो? नहीं भैया। हैं? झिको। अरे बताए हो तू, हम लइके आए, यही लइके आए होई। जवान जवान खिखड़ा हन हुआँ कुल ने। हाँ। पकड़ ले टंगरी उंगरी काट छिनगाई दे पूरे मारे। इतना बड़ा बड़ा हो। और का? तेलिया हवा एकदम। अच्छा। जवान जवान मछरी और जवान जवान खिखड़ा भौजी। हाँ। का बताई? अब यही तू जान ले। हाँ। कि देख लेबू त पगला जाबू। अब भैया हमरे सबका कहाँ देखे के नसीब में बा? नसीब में का टेंशन? भौजी तू हमरे रहत में काहे टेंशन लेत हो? हम जवन जवन झिकुआ लाए हई ने, हाँ। तो दिक्कत जिन, हम एक दिन लाइ खियाई थी। चला ठीक है, मगन हो जाबू। हाँ भैया। और का? बताए के मुँह में पानी बढ़ाइन दे। तू टेंशन जिन ला, और जानत हू? हाँ। इहे पहुँचू गई, खड़ी करत ही, तो तोहे बताई हम। अब जानत हू? हाँ। अगर तोहे मुंबई मुंबई घूमे के होई ने, तो दिक्कत जिन लू, पैसा खर्चा कुल हमार। ठीक? सही में घुमा देवा भैया। बिल्कुल, इतना कमात ही का होए कुल। ठीक है। बाकी वो तो घुमाइयो उमाइयो ना कबो। हाँ, कहाँ कबो कमाए उमाए जाबे ना करते। हाँ। घुमाइए। तो के भरोसे जिन रहा, ठीक है? उनका बारे छोड़ा, हाँ। हम बाटी तो टेंशन जिन ला। ठीक है। बाकी अड्डियत पहुँचे वाला ही जानता हूँ, हाँ। जहाँ में होइहैं। बस कुछ ही समय के रास्ता बाटे। चल, तोका दिखावत है का करता है सम्मति। चला देखी। ई सरवा कहाँ लेके जात बा ओका? ई सर बम्बई से कब आए? अरे, ई तो सारे ननकउआ के गाड़ी है। अच्छा, चबियो यहीं डाले हैं। रुका बेटा, बतावत ही, तुमरे मेहरारू को लेके कहाँ जाता? बच्चा आज मिल गया, तोहार लतिया के ना सारे खरी निकाल ली, बताया। हमार मेहरारू दौड़ा होता तू, यही सरवा। हे भगवान, साले घरे न रहत, उड़ाए ले जाए एकदम चिरई बिना। भौजी, आवा तोका हम दिखावत ही, पेड़े आड़े होइहैं कतौ। कहो देखात तो ना आई है, पता न कहाँ बाटन भाई। कहाँ हो भैया? यार, बा। रहत हन तो यहीं अड्डा दिखाई है, बाकी दिखात नाहीं हन। भैया, जब अड्डवा इहे आ, तो गए कहाँ हुए? पता नाहीं कहाँ चला गए। ए, छोड़ा, ए भैया। हाँ? उनका जवन आदत बा ना, बहुत खराब बा, जानत हू। वो न कमाए, न धमाए, कोनो मतलब बा ना ओकर, जानत हू। हाँ। हमरे ख्याल से ना, उनका तू छोड़ दे। और बाकी अगर तोहें केथौ दिक्कत होए, हम बाटी, ठीक है, तोरे खातिर। अच्छा, ठीक है। हाँ। तनी जानत हू? बाकी जानत हू कि ई जौन बाटे ना, उनका आदत खराब, कमात धमात नहीं है ना कुछ, जानते ही हो, हम चाप कमात ही। हाँ। जैसे हम कहे चाहत रही, साफ तोरा बतावत ही, तू हमरे साथे रहबू ना, एकदम जान ला आनंद रहबू, खुश रहबू हमेशा। सही में? हाँ, जान ले। और दिन के दिन बहलाई के रही है, शादी बियाह होई, कोनो टेंशन ही नहीं ना उनका। हाँ, जब से शादी भा ना कमात हा, ना धमात हा। हाँ, उहे बतिये बाटे। अब बियान के बाद चार ठो लड़के बच्चा हो जाए, कौन टेंशन, अब ओकर कौन टेंशन बा ना, ओकर लड़के के भविष्य का होए, का होए, बतावा। हाँ। कुल बर्बाद हो जाए। सही कहत हा भैया। बाकी जौन बने, हाँ भैया। अब ओका कुल जौन बाटे बवाल झंझट कुल छोड़ा, अब हियाँ आवाज का पास से बतलाइ जाए, हरिये। जाए त्या। हाँ। जानत हू भौजी। अरे सार, कहाँ बोला गा? भैया। हम हमेशा से तोहरी नाईं मेहरारू चाहत रहा। हमहू तोहरे जैसे पति चाहत रहा, बाकी हमार माई बाप इनके ला बियाह कइ देना, कमाए किस्मत खराब होई। किस्मत हमार एकदम जिंदगी खराब होई गई भैया। बाकी अब तोहका पाई का पता हमरो जिंदगी। अच्छा, बिल्कुल, बिल्कुल टेंशन जिन ले, जौन चाप कमाई थे ना, कुल तोहरे पर खर्चा करब। अच्छा, कबे ननकउआ? अब हाँ भैया। हियाँ का होत बा? अब भैया, ऊ जानता है, जानता है, यहाँ कमाई क्या है ना? अरे नहीं क्या? अरे, हाँ भैया। हियाँ का होत बा? अरे भैया, जानता है, यहाँ 10 दिन भर कमाए हम आए ना। अरे नहीं क्या, मारब साले, कहीं जो, एका कहाँ लेके आए हैं? भैया, वो हम धुरान झिकवा लाए। किस्मत खराब बा, हैं? किस्मत खराब बा। किस्मत खराब बा तोहार। ए भैया, ए, छोड़ दे, छोड़। अच्छा, अच्छा। अरे, हम जानते बड़ी बड़ी भाई के तू लेके आए बा घरे। भैया, भाई के ना, ये इनका का मारत हा? ये सही है। अच्छा, ये बता, तू कहाँ रहा हा? हे, देखा दा, हम कहाँ अरे, राजू, सुन बा, पहले बात। अरे, अरे, बताए। सुन, सुन बा, बाबा, पहले सुन बा। अरे, मार। अरे, नहीं के? अरे, भाई। बतिया, बतिया सारे सुन। कहाँ तही न मारा? हो देखा। तो सुन बा बतिया हमार। ला यार, धुरान झिकवा, हम सोचे चली तोका से खियाई जाई, राजू, नहीं तू केहू दिखान ना घर हमके। जंगलों में धुरान झिकवा खियाओ यार। अरे, तो केहू घर दिखान ना, तू ही ना रहा, हमहू ना, मतलब, ना देखे। अच्छा, अच्छा। चला, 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 तोहरे सबका घरे बता देते। चला। तब झिकवा ना खाई तो। हाँ, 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 तब बहिनो खियाई।